हर घरी हरी हरी लागेलू, ओ सोना सरिये में परी लागेलू। तू तो हमारा ही जान बाड़ा हो, ओ राजा हमारे परान बाड़ा हो। 60 बरस, 60 बरस के होइ गइन बड़े जने, इसक लड़ावत हिन दोनों जने। अरे वाह हमरे झिनकुआ क अम्मा, हम का कही, तू ऐसन हमरे जियरा पराना म बसी बाटू ना, तू हम काव काव लाए के ना दई दी। देखा तहरे कति कच्छु ला हन, पसंद आवत है तुमका कि ना? ई देखा, ई देखा झिनकुआ क अम्मा, हम तहरे लिए झुमका लान है, पहिन के देखाओ तो बहुत सुंदर लगबू। सही कहता, बहुत सुंदर, लेकिन जब तू अपने हाथे से पहनाए देबो ना, तो और सुंदर लागब हम, और सुंदर। बहुत सुंदर लागत हू मलकिन, आज हमार नजर न लाग जाए तहरे। अच्छा, अब हम देखा करब तुहका ना तो सही नजर लाग जाई। अब हम चलित है ऑफिस काम पर। ऐसे कैसे जाता है? उपास है, भूखे प्यास है, अपन टिफिनिया त लेहा जाओ, हम छोटकी का गोहराई थी। अच्छा, तब बड़े जने कमाए कमाए लावे गहना गुरिया दिए मोटकऊ का, घर के खर्चा एक पैसा न दिए। हमार मर्द कमाए, जौन घर भरे खियावे। रुका रहा, 1 मिनट रुका रहा। अरे वाह छुटकी, छुटकी, टिफिनिया पैक कर ला बाबूजी खाती अपने, जात है तेरे जेठ जी कामे पाए। हमारा मर्द काम करे जात है, ड्यूटी करे जात है, बाकी एक्कहु खुराक खाना नाई ले जात। अपने मर्दे खाती नाई बनाई, मोटका के मर्दे खाती हम रोज खाब बनाई, रोज घिउ पतवड़ी के दियो। मजा मारे धक्के, धक्का सहाय धक्के। अरे नाही हो मलकिन, आज हम खाना वाना ना लई जाबे। उ बात कहे ना कि आज हमरे पेटवा में तिनची गुड़गुड़ होत बाटे, खावा की इच्छा नाई कहत। देखा, जब तू खाना ना ले जाबो ना, तो हमहू खाना ना खा पइबे। हम सोचबे कि हमरे मालिक खाना ना ले गए, तो हम काव खाई है, तो हम कैसे खाई? तो हमरे नाता तू दो रोटी ले जाओ। ठीक है भाई, अब तू कहत हो तो ले जाइत है, तहार जबान हम कैसे काट सकित है? ठीक बा, मंगाओ रोटी। अरे वाह छुटकी, लाया, लाया अपने बड़काऊ का खानवा, टिफिनिया पैक कर लाओ। अब बढ़िया से तिनची घी पतवड़ के लाए। हाँ, रोटी में से घी चुआत रहा है, चुआत। कहो बहिनी, इनका मरद हुआ ड्यूटी जात है, कमाए के लावत है, इनका दियत है, तो रोटी बनाए के इनका दिए के चाही कि हमका दिए के चाही? हमार मर्द तो एक रोटी लेहू नहीं जात है ड्यूटी पर। हमारे तक जने बौराहू बाटे, वो होटले में खात है। आ जाना तो यही बड़े जने टांग अड़ाए दिहिन, नहीं जन नौकरिया ये पाए है ना, जन हमार मरद पाए हुआ, तो जन तनखैया ये पावत है, तन हमार मरद पावत। तो जैसे आज रानी बनी मोटका बैठी बाटी, तो ऐसा हम बैठी हुई थी। लेकिन बहुत, अब बहुत होइ गए। ये मोटका नाई कहती कि हाँ, हमार देवरनिया तोरा मेहनत करती है, तो लाओ कुछ यहू का गवा बहाई दी, खुश रहे। लेकिन नहीं, अब नाराज तो नाराज है। आज ऐसन रोटी हम बनाए के दियब ना, ऐसन रोटी बनाए के दियब कि याद करिहैं मोटका जिंदगी भर। घिया चभोड़ी नहीं, जवन चीज हम चभोड़ दियब ना कि हाँ, कल्याणे होइ जाई बड़कनू का। लिया हा जीजी, बड़का टिफिनिया। लाओ छुटकी, खाना लाओ, हम खाना लए जाबे नाई रहन, पेट में गुड़गुड़ है, लेकिन दुइये रोटी चाहत रहा, दुइये रखियो है ना? हाँ, बड़े जने दुई रखेन है, अब बहुत बढ़िया से घी पतार दिहन है, लियो खाना। अरे हे जी सुनाओ, खाई लिहाओ, ई ना कहो पेट में गुड़गुड़ है तो खाबे ना करी, नहीं तो। तू टेंशन ना लिया, हमार इच्छा कही तो खाई लियब, नहीं लौटार के ले आए, फिर घरे खाई लियब। जाओ बड़े जने जाओ, आज हमरे हाथ के बनी आखिरी रोटी खाई लियो तू। ला ला ला। परी लागेलू। हमार मेहरारू एतना सुंदर बा, हमार जीव हरदम मेहरारुए में लाग रहत है, हरदम। अरे छोटू, आज यह जुनिया तू घर की ओर कहाँ रुख किहे हो, हैं? ए भैया, का करी, बहुत तगड़ा भूख लाग है। अब आज पता नाहीं काहे होटल बंद है, अब खाना का टाइम होइ गया है, जनता है, तो हम घर का जाइत है, जाइत है घरे, खाए आई दुइ रोटी, तब लागे फिर आई। ऐसे हुई जब होटल के भरोसे रहत हो, घर से खाना नाहीं लउते हो, आ? होटल कहियो बंद होइ गई तो उपासे करे के पड़ी। अब तू घरे चले भाई, 1 घंटा लागी तुहें जात, 1 घंटा आवत, कौनी टाइम तहार ड्यूटी रही? ऐसे काम करबा त ऑफिस से मालिक निकाल दी तुहका। एक काम करो भैया, आज हमरे पेट मा गुड़गुड़ है, हमार खाए के इच्छा खाना नाहीं कहत है, त तहरे भौजी के जिद पर हम लयान है खनवा, त हम खाब ना, ले तू ही खाई लियो। पेटे में गुड़गुड़ के नाता से खाना हमें मिल गया खा के, नाहीं भैया हमरे रोज सफा कइ दिया था टिफिन। ला भैया हम खाई ली, हमरे तो भूखिए लाग है। ए भैया, हम सुनित है कि तहरे रोटी मा बहुत घी लाग रहत है, त आज हम घी वाली रोटी खाई ली, कहूँ हमरे पेट मा ना गुड़गुड़ होइ जाए। आय? अरे छटकउआ, खाए ले बाबू, तोरे मलकिनिया बनाए के देती ही रोजे, अब आजउ उहै बनाए के दिहिसी, खाए ले खाना। अरे भैया, एतना घी लगाई रोटी खात हो, लेकिन आज तो रोटी में कुछ अजब स्वाद है, पता नहीं कवनी मेर का है। ए भैया, एकर कुछ अजब मेर आवत है, कैसे तू एका खाई लेत हव? नाही तो हम तो रोज खाई था, बहुत मिठात ही रोटी, बहुत बढ़िया लागत है। आज तुहें कवनी मेर का लागत है भैया? तहार मलकिनिया बना के दिहिस, चाहे जवन हुए। आह, आह, अरे बाप रे, अरे बाप रे, का होइ गए हमरे पेटवा मा? ओह, अरे बाप रे, अरे बाप रे, बहुत पेटवा में जलन हुआ था। हे भैया, ए रोटिया में का मिला रहा दादा? का खा ली हम? पेटवा में हमरे जैसे आग बरत है, आग। ओह, बहुत जलन हुआ था, जैसे पेटवा फाट जाई। ओह, अरे बाप रे बाप, ई का होइ गए हमरे भाई का दादा? आ ई रोटी त हमरे भैया बनाए के दे रही, हमरे भैया के मेहररुआ, का होइ गए? अरे ओ भैया, तुहें का होइ गए? उठाओ, उठाओ, ओ भैया, तू बोलते हो काहे नाहीं? तुहें का होइ गए? ए भैया, उठो भैया, ओ छोटका भैया, उठ जा बाबू। अरे बाप रे बाप, ये हमार भैया तो ससुइया नाहीं लेत बा, सांस भी एकर बंद होइ गए। अब हम का करी? ई का होइ गए हमरे भैया का? दादा रे दादा, ई रोटिया खाते भरे में का होइ गए हमरे भैया का? अब कौनो मेर न लाद के ले चली घरे दादा। अरे ओ भैया, इतनी दूर से हम लाद के तुहें ले आन, तू हिले ना डोले दादा, तुहें का भवा? अरे वा झिनकुआ क अम्मा, अरे वा अम्मा, बाबूजी, ओ छोटकी, जल्दी आ, जल्दी है, देख भैया का का होइ गए। अरे मोरी मैया, ए घरा से निकस गए, एन्हें का होइ गए? ए भैया, का होइ गए हमरा छोटके बेटवा, का होइ गए दादा? अरे अम्मा, इहे तो हमरे समझ में नाहीं आवत कि इनका का होइ गए। हम यहाँ से काम पे जात रहन, ये बाहर से लौटा रहे, इनके भूख लाग रहा, आज होटल बंद रहा, तो हमरे पेटवा में दिक्कत रहा, हम खनवा घरा से लइ गएन, खाबे नाहीं रहन, तो हम कहन भैया इहे टिफिनिया खनवा खाए ले। त इहे टिफिनिया खनवा जौन घरा से हम लइ गए रहन, इहे हमार भैया जैसे दुई कवर खाइस दादा, तैसे पेटवा पेट चिल्लाए लाग, पेटवा में जलन हुआ था, पेटवा में जलन हुआ था, तैसे गिरा हमार भैया भड़ाक से, अब मुँहा कई फचकरी निकरे लाग ददई, पता नहीं का होइ गए। अहि रे मोरी मैया, घर का खाना इनका सूट नाहीं किस दादा, ये बीमार होइ गए। अहि रे मोरी मैया रे मोरी महतरिया, हम खुदै अपना गोड़ा पे टेंगारी मार लियन दादा। ई खनवा त हम बड़े जने का दियन ना, एमा रोटिया मा ऊ मिलाए का दियन ना कि खाए लिए बड़े जने जिंदा वापस ना आवे, त ई त उल्टा होइ गए ददई। आहि रे मोरी मैया, अब हम का करी दादा? ई सारा गलती हमरा है। हम ही बड़े जने के इरखा के मारा, बड़ी जनी के इरखा के मारा, रोटिया में कछु मिलाए दियन है, हमार मलिकवा खाए लीस दादा। सोचन नाई रोटिया बड़े जने खइहैं। अरे तू कहियो घर के रोटिया नाई खात रहे, आज का करे खाए लागे रहा। अरे दादा, रोज नीक नीक बनाई दे रहे तब नाई खा रहे, आज गड़बड़ संताप तोरे अंदर भरा बाटे, ले भुगतो, भुगतो तू। इरखा मनई के साथे ऐसे ही न हुए के चाही।